सब सुहागिन बहिनिन का हमार प्यार भरा नमस्कार। हम आपका आज चटपटा माता का कहानी सुनावत ही। बहुत ही अच्छी कहानी है चटपटा माता के। आप सब सुनें, सुन के आनंद लें और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें और कमेंट कइके बतावें कि आपका कहानी कैसे लगी। बोला चटपटा मैया की जय। एक गाँव में दुई जनी सास पतोह रही। तो सास पतोह दुनो जनी बहुत गरीब रही। दुनो जनी के एक एक ठी धोती रही। एक एक धोती में दुनो जनी काम चलावत रही। माटी के घर दुआर रहा, जैसे झोपड़ी ऐसे रही, ओही में आपन दुनो जनी रहत रही, आपन गुजारा करत रही। अब एक धोती में दुनो जनी, एक जनी नहाए लिए तो धोई के पछार के फैलावे, पेटीकोट पहिर के बैठी रहे, एक ही जनी नहाए, वह नहाए, वह फैलावे पछार के धोती तो फिर वह पहिरे। ऐसे दुनो जनी आपन कौनो तरह सास पतोह काम चलावत रही। बहुत गरीबता रही उनके दू जनी के। एक दिन का भा कि चटपट माता एक ठी बुढ़िया के रूप में पूरे गांव भरे में लइके एक चम्मच चाउर दौड़त यहाँ सबके घरे घरे, घरे घरे जात यहाँ कि "ए बहिनी, हमारी एक चम्मच चौरा बनाए देतू, एक चम्मच चाउर ले ले, एक भात चुरे देतू।" तो कहत यहाँ कि "अरे, हमका कहाँ छुट्टी बा बहिनी, हमका अपने घरे, अपने खेते जाए के बा, खेते में हमरे कार लाग है।" फिर दूसरे के यहाँ गई तो कहीं, "ए बहिनी, हमारी एक चम्मच चाउर बा, एक भात चुरे देतू।" तो कहत यहाँ, "बहिनी, हमार लड़िका रोवत बा, हमका मींजे उंजे के बा, बुकवा तेल लगावे के बा, हमका छुट्टी नहीं ना एक चम्मच चाउर तोहार चुरवे के।" फिर ऐसे ऐसे तीसरे घरे गई, चौथे घरे गई, सब ऐसे कहा कि "हमका छुट्टी नहीं ना, हमका छुट्टी नहीं ना।" पूरे गांव में लइके दौड़त बाटी, केहू नहीं कहिस कि "हाँ, लावा हम चुरई दे।" सब ये कहे, "बतावा, एक चम्मच चाउर लेके चुरवे निकरी हैं, चुरवावे निकरी हैं, का एक चम्मच चाउर एक इनके कौने भगोरा में, कौने में बटुई में चुरवा जाए एक चम्मच चाउर।" सबके घरे घरे दौड़ आई, लेकिन केहू उनके चाउर चुरइस नाही। अब उनके घरे पहुँची, जौन सास पतोह रही, बूढ़ा गरीब रही, जौन उनके घरे पहुँची, कहीं, "ए बहिनी, ए बहिनी, का करती है?" कहीं, "का करते ही बहिनी, बैठी है और का करब?" तो कहीं कि "हमार जौन बा, इहे एक चम्मच चाउर लाई है, इहे चुरे दे तू।" कहीं, "हाँ, हम तुका देखत ही, गाँव भरे में दौड़त ही तू ले ले चाउर एक चम्मच, लेकिन कतो तोहार काम बना नाही।" कहीं कि "हाँ बहिनी, इहे हमार चौरा चुरे दे तू, एक चम्मच बा।" तो कहीं कि "अच्छा ठीक बा बहिनी, हम तो नहाए धोए नहीं ना बे, हम कैसे चुरई?" तो यो अपने कही थे, उ नहा वहाए लिए तो अपन चुरई दिए। काहे कि हम सब बहुत गरीब ही, हमरे सबके पास एक ठी उनके धोती बा, एक ठी हमरे बा। वो एक एक ठी धोती में दुनो जनी काम चलाई थे। वो नहाए के पेटीकोट पहिर के बैठत ही, धोती पछार के डार देत ही, झुराए जात है तो हम पहिरित है, हम पहिर के बैठे थे पेटीकोट, धोती डार देत है, झुरात है तो वह पहिरत ही। ऐसे दुनो जनी अपन काम चलाए थे, हम बहुत गरीब यही। तो कहीं कि "अच्छा, यह हमार चौरा चुरे दे तू, चौरा तो चुरे।" कहीं, "हम नहाए नहीं ना भाई, ये पतोहियो सबने कहा था, देखा वो अगर नहाए लेई हैं तो चुरे दिए, बिना नहाए कैसे तोहार भात चुरे देइन जाए?" कहीं, "अच्छा ठीक है।" तो बोलाई, "ए दुलहिन, ए दुलहिन।" कहीं, "का अम्मा?" कहीं कि "ए दुलहिन, ये नहाए ले तू, नहाए के एक चम्मच इनके चाउर चुरे दे तू।" कहीं, "तुहू अम्मा सवेरे सवेरे काम लगाए दे।" कहीं, "अरे चुरे दे बच्चा, देखत है पूरे गाँव में घूम आई, केहू इनके नहीं चुरइस, चुरे दे।" कहीं, "एक चम्मच चाउर कहाँ चुरऊ, इतना तो नान के हमरे भगोनिये नहीं ना।" तो कहीं कि "अरे कौनो भगोना में चुरे दे, कौनो में चुरी जाए।" अच्छा नहाई, उनके पतोहियो, बूढ़ा के पतोहियो नहाए के एक चम्मच चाउर जौन बा भगोना में डार दी, चुरत बा। अरे उ एक भगोना से का जनी कई भगोना में पलटी, चाउर बढ़ते जात बा, बढ़ते जात बा, बढ़ते जात बा। तो कहत यहाँ, "एक चम्मच चाउर बूढ़ा के ई केतना बढ़त चला जात बा, ई तो हम पलटत चली जात बा, पहले छोटे भगोना में रहा, फिर ओसे बड़े में कीन, फिर ओसे बड़े में कीन, फिर ओसे बड़े में कीन, ऐसे ऐसे तो दसन भगोना हमार चाउर भर गए। अब कहाँ पलटी, हम का करी, हमरे तो अब कुछ जगहिए नहीं न, कैसे हम करी?" दौड़ी दौड़ी गई अपने सास से, कहती है, "ए अम्मा।" कहीं, "का?" कहीं, "जौन बूढ़ा आई रही एक चम्मच चाउर लइके, अउ चौरा तो बढ़ते ही जात बा, बढ़ते ही जात बा, केतना हम पलटी हो का, हम काहे काहे हम खाली करी, बढ़ते ही जात बा चौरा।" तो कहीं कि "अरे ई कैसे?" कहीं, "चला देखी।" तो गई देखी तो देखत यहाँ मार भाते भात, भाते भात, कुल चुरे चुरे भगोना में वो ससुइयो, उनके पतोहियो धरे रही। तो कहत यहाँ बूढ़ा कि "कैसे ई भा दुलहिन?" कहीं, "का जनी अम्मा, एक चम्मच चाउर रहा नान भरे के, आ जैसे हम चुरवत जाते, ऐसे ही बढ़त चला जात बा, बढ़त चला जात बा, देखा केतना बढ़ गवा। और सब में जौन बा, भाते भात, भाते भात देखात बा।" तो कहीं, "अब का करबू, ई भाते भात देखात बा, तेका कैसे का करबू?" कहीं कि "एका बंटवा दिया पूरे गाँव में, और का करबू, का होए इतना भात?" और जौन एक चम्मच चाउर दे के गई, वो बूढ़ा तो देखाते नहीं न, कहाँ चली गई। तो कहीं कि "पता नहीं कहाँ चली गई।" वो का कहीं कि "बूढ़ा माई पूरे गाँव भरे में चाउर बंटवाए दी, भात, जौन भात बन रहा पूरे गाँव भरे में बंटवाई, सबका बोलाए बोलाए भात बंटवाए दी। कहीं एक जनी बूढ़ा आई रही और एक चम्मच चाउर दे के गई, उसे इतना भात होइगा कि हमरे धरे के जगह नहीं ना, और सब जने चला खाए लिया।" तो सब जनी कहीं कि "बहिनी, ये तो बहुत गरीब रही, अब इनके तो खाए के नहीं अटत रहा, एक धोती में दुनो जनी गुजारा करत रही, और एक एक धोती में, कैसे इनके इतना भात हो गया कि गाँव भरे में बंटवावत बाटी है। चला देखी तो।" और सब मेहरारू आपन आपन बाल्टी भगोना लइ लइ आई भात लिए भाई। कहीं चला देखी तो देखत हैं तो सही इनके भात का ढेरी जितने बाँटे जात हैं उतने बढ़त चला जात बा, उ चुके में उते नहीं ना। तो कहत हैं का जनी का आई होई के बा, हमरे तो कि तो खाइन का नहीं अटत रहा, एक जोनी हम सब उपासे करत रहे कि तो आज देखा तो इतना होई गा कि बाँटे बाँटे नहीं चुकत बा। अब भाई चटपटा माता तो देखती नहीं है सब उनके कलाकारी। चटपटा माता कहत हैं कि देखा, जौन बा पूरे गाँव में हम कहे आई, केहू नहीं सुना, लेकिन ये गरीब मनई बेचारो, आ ये देखा ये भात चुरई ते पूरे गाँव में बंटवावत हैं अब चुरई के। चटपट माता फिर आई बुढ़िया के रूप में। बुढ़िया के रूप में आई तो कहे लागी उनसे सास पतोह से दोनों जनी से, कहीं ए बहिनी हमार भतवा चुरयू? कहीं कि ए बूढ़ा माई तू चौरा दे के कहाँ चली गयू? देखा तो पूरे गाँव में हम भात बंटवावत ही तबो नहीं खतम होत बा, ओराते नहीं, नहीं बढ़ते चला जात बा। कहीं तू के हू बतावा, तू के हू जौन इतना तू एक चम्मच चौरे में पूरा भाते भात होई हमरे घर में, तू के हू? तो भाई चटपटा माता बतावे लगी, कहीं हम चटपटा माता ही, तोहार गरीबता देख के हम आए हैं तोहरे घरे। तो कहीं हाँ, वो तो हम देखत रहे पूरे गाँव में तुका, तू चाउर लेके घूमी, केहू नहीं चुरईस, हमका दिहू, हमार पतोह चुरईस, पूरा भाते भात, पूरे घर भरे में भाते भात होइगा, पूरा गाँव बंटवाए दिन, तबो नहीं खतम होत बा। तो कहीं हम चटपटा माता ही, तोहार गरीबता देख के हम आई रही, आई रहे तोहार गरीबता देख के, तोहरे बहुत गरीबता रही, एक धोती में दोनों जनी गुजारा करत रही, एक एक धोती में, तो उहे हम देखे आए हैं। अब तू का करा कि सात सुहागिन बोलाए के और चटपट तू सुहागिन के नेवता दे के चटपट चबवाए दिया। तो कहीं कि अच्छा, तो कहीं हमरे कुछ जो बाय नहीं तो कहाँ से चबवाए दी? कहीं अब तो तोहरे सब कुछ होइगा, जा देखा तो अपने घर में तोहरे सब चीज बाय। कहीं का लागत है? कहीं दूध लागत है, चीनी लागत है, इलायची उलायची लागत है, ओहिमे डार के खूब बढ़िया पेड़ा बनावा। अब पेड़ा बनाए के आठ सुहागिन के नेउत के चटपट अपन चबवा दे, तोहार मनोकामना पूरी होइगे, तोहरे सब कुछ होइगा। गई देखत यहाँ तो सही में उनके दूध बा, चीनी बा, सब कुछ घरे में पूरा हज हज भरा। अब वो का कहीं कि चटपट गई अपने पूरे गाँव भरे में सुहागिन आठ ठी नेउत आई, नेउत के पतोहू से अपने कहीं कि हे दुलहिन तू मिठाइया बनावा, हम पूजा के तैयारी करत ही। अब उनके पतोह जौन बा मिठाई बनावे लागी, दूध खौलाई, चीनी खौलाई, खौलाई के खूब बढ़िया से मिठाई बनाई, मिठाई बनाए के सुहागिन सब आई, तब सुहागिन का खूब विधि विधान से चटपट आपन पूजा करवा दी, पेड़ा खवाए दी सबका। चटपट माता प्रसन्न होइ गई, चटपट माता खुश होइ गई, कहीं कि ऐसे जे हमार मनोकामना मानत है, जेका हम देखित है ऐसे दुखिया गरीब का, ऐसे ओका हम दुख हरित है ऐसे, और जे हमार नाम लेत है, चट मानत है, पट हम पूरा करित है। चटपट माता का कम भोग है और चटपट माता चट मानत पट पूरा करत ही। तोहार गरीबता देख के, तोहार दुख देख के हम तोहरे घरे आए, तोहार दुख दूर होइ गया। ऐसे तू हमेशा अब चटपट माता के पूजा करत रहू, तोहार दिन दूना रात चौगुना ऐसे बढ़ते जाए। उनका दोनों जने के सास पतोह के गरीबता दूर भय, उनके घरे में सब कुछ होइ गया, कोनो चीज के उनके कमी नहीं रही। जौन एक साड़ी में गुजारा करत रही दोनों जनी सास पतोह, तो उनके अब साड़ी के भंडार लाग गया, बक्सा के बक्सा साड़ी, कपड़ा, गहना, गेठी सब कुछ होइ गया। धन दौलत, खाना पीना सब चटपट माता उनका चटपट में सब उनका पूरा कइ दिही। अब वह हमेशा हर शुभ सोमवार का चटपट माता के पूजा करे लागी। हे चटपट माता, जैसे उनके सास पतोहू के गरीबता दूर किहू माई, ऐसे माता रानी जे तोहार चटपट मानता माने, ऐसे चट माने पट पूरा करा माता रानी। बोला चटपट मैया की जय। जे जे बहिनी चटपट माता के कहानी सुने और सुन के कमेंट में बतावें कि कहानी आपका कैसे लगी, और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहा। और यह चैनल पर बहुत सारी कहानी ऐसे चटपट माता का, अवसान माता का पड़ी है, आप सब कहानी सुने और चैनल का सब्सक्राइब न किए हुए तो सब्सक्राइब कर दिए और ऐसे कहानी सुने, कहानी का आनंद लें। बोला चटपट मैया की जय।